वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए हे, ई का होय करती हो? तोहार दिमाग खराब है का? हमरे दुअरवा काहे बहारत हो? हमार दिमाग नहीं खराब, तोहार दिमाग खराब है। तोहार दुआर है कि हमार दुआर है? बहारी ना। काल काल कराई हमें सिखावत या, उठाउब लाठी तो गाड़ दिया तो भाग रे दुआरे से। का कहे हैजा कटाओ, तोरा जतनी भवानी है ना, सब ठंडी करवा दे, रुके रही। अरे जा, जा, जिका बुलावे का है, बुलाए लाओ जाए। यार। का है रे? हमार जिंदगी खराब है तोहरा ई दारू के पीछे। अवै दुलारे नतियाओ जौन हमका लाठी उठाए रहे मारे। उनके ससुर के इतनी बड़ी औकात या हमरे इतनी सुंदर मेहरारू के ससुर लाठी से मारे हैं। चल बता। अरे बाहर निकल। जौन साले हमरे मेहरारू के मारे के वाली बात कह दी। अच्छा। अंदर है? हाँ, अंदर आया। हो गया। अंदर रहा दिया जाए। अरे तो छोड़ हमें जा। नहीं, दिया रहा दिया। अरे साला कैसे कह दे तो मारेगा? बड़ी बस वहाँ के मारा फोड़ जाबो, दारू पी के वो घर के अंदर मारे। चुपचाप हमारे दुआरे चले जा रे, मारा फोड़ जाबो। ए हैजा कटाऊ, हाथ न लगा, तुका कच्चे चबाए जाबे। उठाओ, तुम्हें मना कर देना कि अंदर ना जाओ। चुप रहो, प्रधान जी का बुलाओ, हाथ गोड़ साथ टूट डाली, जल्दी फोन कर। हेलो, हाँ प्रधान जी। न्याय करने के लिए आए प्रधान जी। प्रधान जी, बहुत मारे सार, हाथ गोड़ तूर दे। के मारे हो? यही सार सामने वाला। ए प्रधान जी, उनका समझा ले, नहीं जौन न हुए वही हुए। समझा लेबे, समझा लेबे। का हो? ओए, बाहर निकलो, काहे लड़ाई करता हो? पाँव लागी प्रधान जी। खुश रहो, खुश रहो। ये बताओ, काहे लोग मारे हो? प्रधान जी, अपने दुआरे पूरा करकट बहार के हमरे दुआरे करत रही, और इनके आदमी जौन है, दारू पी के हमका घर में घुसर के मारे आए रहे, तो मारब ना? मारत ना, तोहार गलती नहीं ना, गलती वो आदमी की नहीं ना, सारी गलती है ये औरत का है। जब से ये औरत आई है, गाँव भरे में तहलका मचा दिया है। और सुनो जी, अगर अपने जीवन में सुख शांति चाहता हो ना, तो ये औरत का अपने जिंदगी से हटा दियो। ए, रहा दे, रहा दे मारेगा। इनका बुलावा, हम न्याय करेगा, हम इनका हटाब लाग, मार दिया, कपड़ा फूट जाएगा। अरे प्रधान जी, यहीं रहा दे। क्या प्रधान का ऐसे कैसे निकल जा, चुप।